हे बिटिया अंजलि, इहाँ आवा। का मम्मी? हे बिटिया, हाँ? आज ना तोहरे दीदी के देखइ आवत हन, जानू? त तू सामने जिन आऊ बिटिया। जइ दाईं देखुआरी हम करी त तू आइ जा, तू सब तोहे पसंद कइ लेत है, उन्हें केहू पसंद नाई करत। उ दिमकिया से थोड़ा लो बा। त हमारे में का कसूर बाटे? उ खेबड़ी मतिन है त हमार का गलती बा? अरे खेबड़ी मतिन है त का उनकर बियाह है न होई, रड़ुआई रहइ? त रड़ुआई जिन रहे, लेकिन हमें सबके सामने त आवे जाए द। इतनी सुंदर है, इतना सुंदर हमार फिगर बा, हम जहाँ जाबे हमहू के त पसंद करे लोग। त तोहरे कइ दी क्या पहिले? हमार जिन करे, लेकिन हम सामने रहबे। करे त तोहार कइ दे, गउँवा देसवा कहे का कौनो कमी रही क्या, छोटकी क होइ बड़की क नाई भे, इहे सब कहे। ए बिटिया मोर रानी, इहे बात हमार मानू, सामने तू जिन आऊ। ठीक, हम ना? नाई, नाई। हाँ, उ रेडी होता? हाँ, होइ गया है एकदम, जैसे महा पागल लागत है। पागल लागत है? हाँ, लेकिन सुंदरो आज लागत है। ना? हाँ। तब कह दे आराम से, ठीक से, और जवन सूट खरीद के लिया के देहे रहे, जा कह दे उहे पहिन के रेडी होइ जाई। ठीक बा। हाँ, जा। उनहु सबे अउतई होइहीं, फोन लगाई कहाँ पहुँचेन। हेलो समधी, तू त अबहीं से इतना लेट करत ह, ऐसे ही करबा, बारात ऐसे ही लइके अउबा? जाड़ा पाला में जल्दी से आवे, चाहे देख के जाए, चाहे हाँ, त जानत ही समधिन नाई हइन, त हम बाई ने, हम कौने दिना काम आउब? आवा, चटनी वटनी हरियर हरियर पिसवा, पकौड़ी छनवावत ही, जल्दी करा। हाँ, बेटउआ के अपने लियाए आवा। नाहीं, अबे इतना हल्ला जिन करा। गाँव देश अरिवार परिवार अबे केहू के जिन लियाए के आवा। पहिले आवा, लड़की के प्रसन्न कइला, तब जा, तब आपन आया, मजे के जने आया, कोछा में हमरे बिटिया के धइ दिहे, जवन जमे। अबे कुछ दिहे जिन, जाना। हाँ, हमरे हियाँ, हाँ, एक जनी मर गई है न, अबे कुछ दे ले के नाई, अबे कुछ जिन दिहे तू। 500 रुपये धइ दिए हाथे बस। आवा, जल्दी आवा। तैयार भई कि नाय, चली कुर्सी उर्सी सजाई, समधी आवत होई, हमार दामाद आवत होई। कहो बेटवा। हाँ। घरा त राजू बहुत वीआईपी दिखाता। अरे लड़कियो मस्त हो, इतनी बड़वारे घरे। चुप रहो, कूद जिन, बैठ। हाँ, बैठत है। लड़की देख के कूदा जिन। नाही, कूद के ऐसे पकड़ लई तुरंत है। ई भी तोहार बियाह ना होता, इतना बढ़िया रिश्ता आई बाटे। अब चुप मार के बैठा रहे, पानी दाना आए ना, हवा हमसे जवान तो हिन दिखात है, तो है नहीं। अरे ससुर, तू खाली हमें फुलावत है, हम जानत है। तू चाहा भाई तीन ठे बियाह कइले। जाड़ा के नाते मरा जात है, उ तो तोरे मेहररुआ जौन देखे आई है, ओकर देखे ना ही बुढ़िया कैसन बाटे। पसंद कइली ही लागी तू नहीं। चुप रह, तो हूँ राजू नहीं तो बेटवा है, बेटवा के ना रहता। खाली बात ई बाटे ने, ओही के देखे के नाते स्वेटर उइटर ना अब ठंडी में तोहरा जुगाड़ होए ना। अरे आई गया, पा लागी। अरे बेटवा खुश रहा, इतना नगद दामाद पाई जब तब तक हम तरी जाब। तरी गए तू। हाँ, थोड़ा नहीं, ठीक है, बहुत अच्छा लड़किया हन, देख ताक ले। हाँ। और लड़कियो बोलवाई दे। हाँ, तो हमरे कौन बिटियो बड़ी निक, बहुत हाफ माइंड बा। का कहत हूँ? कहत हई, हमरो बिटियो एकदम एनही कि नाई ब्या। अच्छा, अच्छा। हाँ। त हम सब सोचत हई लम्बा के रास्ता हुई। पानी ओनी? हाँ, पानी पिवाई दे। पीबा? बिटिया के बोलाई दे, ठंडी है का। पानी ना पीबा ना? ना। उहे हमहू सोचे। हाँ। समोसा धरे रहे। हाँ, लियावा तीन नहीं चार बेटवा, लेकिन जाए दे ना। हे मन्नू। पहले देख ताक हो जाए। टेबलवा कहाँ बा? अरे चुप रहता ससुर, पहले देखवारी में इतना टेबल पे गाजा रहता। देखत रहे अपने बहिनी के बियाह धरा रहे, कितना टेबल धरे रहे। चुप मार बैठा रहे। का भा? अरे उनकर कहे के मतलब है, लड़की देख ताक ले, टाइम से मऊ सब घरे दुआरे चला जाई। हाँ। तो इन फोन के कह रहे दे ले नाई बाटे, तो हम सब वैसे ही चला आए। हे बिटिया, आवा तनी, आवा त। हमार बिटिया बहुत संस्कारी बा, नाचे गावे हर एक चीज आवत ला दे। अरे का पहिन ले? तोका सूट भेजे रहे, दुपट्टा लेके आवे के रहा, ई कुल का पहिन ले? चुप रहा, ई कुल आज के मॉडल जमाना है कि नहीं? त तोहई ले जाए के बियही को नहीं, खाना वाना बनवही के नचवही? ए बेटवा। तू पागल या का? लड़किया एकदम मॉडल बाटे। हाँ, मॉडल है, मैं लागल है ऑर्केस्ट्रा। चुप रह, उ का कहत है न, स्लीवलेस ब्लाउज पहिने बाटे। तू भाई कुल ज्यादा देखत है ना। स्लीवलेस ना, स्लीवलेस। स्लीवलेस बेटा, पढ़ी लिखी लागत है। हाँ, स्लीवलेस। का, तू देख ले कैसन बा। नहीं, तू देख ले, स्लीवलेस देख ले। तू देख देखता ले। का है स्लीवलेस? हाँ, देखा कि केहू से कम थोड़ा हुआ। तोहरा स्लीवलेस देखत है। चुप देख ले, अपने अपने कइल तू। और बूढ़ा उढ़ा नाई है ना, हमरे? नहीं। नहीं, नहीं, बूढ़ा उढ़ा नाहीं है। ननद उनद नहीं, नहीं कुछ फोटो? नहीं, कुल पहले यही कुल पूछ लेबो। और अगर कुछ पूछे चाहत हो, पूछ ला। पूछ ले पापा। नाच गाना आवत है? कुल आवत है। पढ़े डोल। कहो बिटिया, का नाम है? मन्नू। हाँ, मन्नू। कई तक पढ़े बिटिया? 12 तक। 12 तक पढ़े बा। पापा का नाम का है? लालचंद। अरे तो उन्हीं के बताई ले, तो वही कुल बताई ना बताऊ। हाँ, लालचंद। कौने स्कूले में पढ़े रहो? और माई के नाम पियरी। माई के नाम ना, कौने स्कूले में पढ़े रहो? टीडी में। टीडी में? हाँ। तई बेटा डोल के देखावा थोड़का। बस, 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 बस। गाना उना आवत है? अरे एक से एक, अब अच्छा। गाय दे, कुर्सी खड़ा हो जाबा। अच्छा, पहले अच्छा एक गाय दे, तब नाचे। हाँ, गाओ रे, गाओ। हाँ। गाओ, गाओ। गाय बिटिया, हाँ, हाँ। गाना गाय दे। ओ मैं तो कब से हूँ, ओ मैं तो कब से हूँ रेडी तैयार, पटा ले सैया फेविकोल से। अरे ये का समधी? नीचे बैठ, अरे नीचे बैठ। समधी, तू तबे लवंडा जैसे। बक। अरे दूसर गाँव, जौन वही दिने बजवा में चलत रहा। नहीं, नहीं, एक बार नाच के दिखा दे। हाँ, वही दिने जौन बजवा में चलत रहा। गाय, गाय नाचे, हाँ। हाँ, गनवा जौन बजवा में चलत रहा। अब हाँ देखा बढ़िया गाय, गाय, हाँ, आ जाए गाओ, तो। गाओ। नहीं, नहीं। जाए आ जाए। हाँ। गाओ। हाँ। आके नाच रे पतरकी नगिन जैसा। बहुत नीक गावता। नीक, हाँ। हाँ। नीक ना? हाँ। तब काहे एक गाना और, लास्ट गाना। हाँ, गाय दे, गाय दे। लड़की बहुत तोहार नीक बाटे ना बेटा? हाँ। हम जात हई। रुका, बहुत नीक लड़की बा तोहार। बैठा, बैठा। ना है, हमरे बुढ़ऊ, हमरे पापा से कहिल ना। एक गाना, एक गाना बेटिया, एक गाना। ठीक है। हाँ। ओ, अम्मी को ना लगाई? जौन हाँ बजवा बाजत रहा। बियाह। बजवा ना? हाँ। हो, हो, एके ना आई बाटे। बुढ़ऊ, सुना, हाँ। हमरा ढूढ़ी में दाल भात सनबा, बुढ़ऊ 100 साल जियाबा। बहुत संस्कारी। एक गाना और गाय दे, अंतिम गाना, फिर हमें से एक लड़की पसंद है। ये तो का ऑर्केस्ट्रा में नचउबा, का डांस देखे आई है? अरे गुण सहूर देखा जात है। एक गाना गाय दे, एक तो बहुत ठंडी बात गाय दे रे बिटिया। हाँ, हाँ। इतना रिक्वेस्ट करत हन, गाय दे, हाँ, गाय दे। समझी गई तो। गाय दे, गाय दे, गाय दे। नैहर से जब ससुरा अइलू, कई बजे दिया बुतैलू, भतार संगे का का कैलू, भतार संगे का का कैलू। बहुत नीक। लाजो न लागे तोहे। पसंद ना, हमार बिटिया बड़ी ना। ऑर्केस्ट्रा में नचउबा, का डांस देखे आई? नहीं बेटवा, सहूर गुण देखा जात है। कौन गुण देखा था? बैठा, बैठा, एक गाना सुनवा दे। हमरे माए नाचत ही। नहीं, तू सुन। नहीं, नहीं, अरे नहीं, हम नहीं नाची। उनकर हम बाद में देख लिए, बिटिया, पहले तू एक गनवा गाय दे तू। चला। अंतिम गाना। ठीक है। हाँ। इज्जतिया धोए दे। हमार मम्मी होत नहीं कुल देखे, पहले मर गई होत। मम्मी तोहर मर गई ना? हाँ, ये तू ही कैलस बियाहवा ठंडी में। हे बुढ़ऊ, तुम्हें हम पसंद ही। अरे छुआ जिन बिटिया। हाँ। ई कंठी पहने ही नहीं। अरे, अरे, छुआ जिन, अरे, छुआ जिन। कैसे कहत है बुढ़ऊ तोहे पसंद है कि ना, बुढ़ऊ से बियाह करबे का? हे, हम जौन कहत है समधिन। हाफ माइंड है, हम केहू बताए ना जाई। हे समधिन। एकवा तोर दुल्हा है। तोहे छुई लेई? नहीं। ऊ हम कहत रहे। एक, दुई, तीन, पाँच ठी। का पाँच ठी? अरे, ये वाला है। करीवा? इही हल्ला जिन करक तो। करीवा? इही हल्ला जिन करक, चार जने पहिले से नहिया दिए हैं। ए, तोहार दुल्हा है। हाँ, उहे तो। तुम्हार दुल्हा है? नहीं। हाँ, कहाँ, कहाँ है बाबू? यही है। तुम्हार दुल्हा कब बियाह करबा? एक काम करे बिटिया, यहीं बैठे बताई। काहे? बैठे, यहीं बैठे। इनसे तनी कुछ पूछ उछ ले। पहले यहीं बैठे बिटिया, इतना ना बोले के सिखाऊ पढ़ाऊ ना क्या, भैंस कूदत बाटे तोहार बिटिया, गाय सोच तनिक पता न बने उन्हें लेत है ना। हे बेटवा, तोहे पसंद है? नहीं, हमें पसंद नहीं बा। का बे? कल के बियाह करके ले जा वहीं। करे लोढ़ी में। बैठ सारी, इतना नगद लड़की पाए है। क्या हुआ? मुझे नहीं पता क्या हुआ। बहुत हल्ला हो रहा है। भाग अंदर, तोका कह रहे जी ना, भाग, भाग। ई के है, ई के है? अरे, तू कहाँ देखा था यार? बड़ी नीक। हाँ, हाय। हाँ? ई के है? एक काम करे, हे समधिन, समधिन हो। तू का करी आऊ? हल्ला हो रहा था तो मैं आ गई। काहे कि ना मना कर रही मम्मी ने, तो ही ना निकले क्या घर में से बहरे? मम्मी मना कह रही? हाँ, हम तो बुलाई कि मम्मी कह रहे हैं कि तू दुल्हा सामने जीना में तोहे पसंद कर ली है, नहीं तो फिर रणौ हमरे पसंद बा। पसंद बा? ई लड़की ठीक बा। तू देखावा धोड़ी में। धोड़ी नहीं, मुझे पसंद नहीं है। अरे! कहाँ बा मेरी बहिनी का? हे, पकड़ा समधिन। ए बेटिया, बैठे, बैठे। इनसे क्या कले ऐसे मरी त? तोतला है का बेटवा? नाही, निकल जात है कब कब। ए समधिन। तोका कहे रहे ना जिन आए, तोका पसंद कइ लेही। ए समधिन। अरे तो मेरी क्या गलती? इतना शोर शराबा हो रहा था, मुझे लगा कुछ तो हो रहा है। ए समधिन, ई बिटिवा ठीक भी अरे तो बुढ़ऊ ऐसा जा तू ना, हमार रिश्ता कबो के फिक्स ना हो ना, हर जगह फिलहाल बन के आ जा तू आगा काटे बिना। त तू का पतोह ले जाबा क मेहरारू? मेरी क्या गलती? ए, हमरे बहिनी के दिखवारी होई गई है। नहीं, अभी तो हमारे इसमें आए। हाँ, एकर बियाह फिक्स बा। का भा फिक्स बा? सुल्तानपुर फिक्स बा। नाही, तब हम ना करब। हाँ, ये। अरे। भाग अंदर, भाग अंदर। अरे, रुको, मैं बता रही हूँ। अंदर, हाँ, अंदर। मैं ना अभी ठीक बा, अंदर जात है। हाँ। तू कहाँ अंदर जाता है? भाई, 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 बहिनी खातिर अंदर जाए, अभी मैं कॉलेज में पढ़ती हूँ। ए छोट, भाग, भाग, भाग अंदर जा। मैं जाती हूँ। हाँ, हाँ, बाय। ए खुदई चाहत ही ना, ई सब पसंद करई। ये बिन भाग भाग आ जाती मारे रे। लेकिन समधिन, माना या ना माना, अच्छी बिटिया। ए बुढ़ऊ, हम लाई चला अपने घरे। बुढ़ऊ संगे जाबू का लाई चली? तोहरे संगे। हम ना लिया जाब ना, जबरदस्ती हो। बेटवा पसंद बा? नहीं। तब का नचवाए हमरे बिटिया के? हाँ, हाँ, नीक बा, नीक बा, सारे चुप रहो। नहीं, तो तू पकड़ के रे। चप्पल उतार के मारा भी, इधर ही नगर ना लिया गया। जबरदस्ती का कौनो? भाग रे, भाग, अरे। भाग ना। कौनो जबरदस्ती का चाप के चढ़ जाता ना बुढ़ाई। अच्छा, चाप के रुकी जा तोरी। धोतिया में तोप ले नहीं। पकड़ा मी मोबाइल तो। बियाह करबा कि ना? पापा बोला ना। करबे, कहीं करब, कहीं करब। करबा कि ना बियाह? करब, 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 करब। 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 बैठे, बैठे, बैठे। ठीक है। सीधे अंगुरी घिउ ना निकले, तो कब्बे से कहते कल बिटिया और धोड़ी में दाल भात खियावा। ऐसे ना नाची के सामने जी, हमारे रिश्ता करेगा तो एक सामने नाची थी। ससुर, आजकल जमाना ऐसन मेहरारू वही मार नहीं, एकरे डोड़ी में खावा वाला। बियाह करबा कि ना करबा? करब, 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 अरे मोरी माई, तोरे चक्कर में लात खात है। बुझा का, कल बियाह, कल बियाह। ये बुढ़वा। अरे बाप रे। हे बिटिया, ना उ करे बियाह। नहीं कइले, हाँ, नहीं। नहीं अरे कइले। पागल या का? हम बुढ़वा में निकाल बियाह करा। तू पगला गया का रे? पकड़, पकड़। हे बिटिया, ये केहू ना मिले तो तोहे भी लड़किया हेरत हेरत हम बुढ़ा के मर ए, डांस बहुत नगद करत हैं तू दोनों जने एकदम। हाँ। कइले, कइले। हाँ, ठीक बा, ठीक बा, ठीक बा। बुढ़वा हमारे बियाह करा। बुढ़वा ना आए है ना भाई, दाढ़ी उड़े छिलाए ले ही ना, तो उसी जवान हो जाए। हाँ भाई, ये है देखा। या, लवंडा। भाई जवान है ना। ऐसे करा ना, जौन कॉलेज में हमें की खूब सुंदर के लड़के पता रहे, जेकर नाम रणबीर, हम वही साथे लेके भाग जाते ही कल जा, ठीक है? नहीं, ऊ महावीर देव भगवान बियाह न करे ऊ। चल, नाच चल, के दिखा। चल। अरे, ए बुढ़ऊ, अब हाथ चप्पलिया से मारब तोहर मुँह फाट जाए। आई यह देखे पतोह की बियाह है। हे ओ हे, बुढ़ाई जाए। लवंडा भाड़ा बुढ़ाई जाए। तोहरे बवाले में पड़ के क्या जबरी जाबे का? तो के रिश्तवा देखे रहा? नचवाए रे, तना ऑर्केस्ट्रा वाली ही का जनता नचवाए रे। इनकर सार की यही आदत हो, जहाँ जाई, ये चलम ना। हमें बेइज्जत कर देई। तोरे ये चलम ना, तुहार घर बसाई दे, तोरे ये डांस वांस करब ना, अरी बगली बियाह पड़े ना, जाबे डांस वांस कर, ए! अरे बुढ़वा। अरे बुढ़वा। अरे बिटिया, ए बिटिया, ए हरावा। अरे मोरे माई, हाथ हियाँ छुआई देता है, जवानी अंदर छाई बुढ़ाई तो है। सूट काहे रहा फुल बाही पहिने, बिना काई पहिन चली जाऊ। हम तो कहीं पहिन लेबे, कर पसंद कर ले चाप के। ए रे, तै सारे गोड़ धर चली, तोरे चक्कर ले, नाच ले, तोरे ये उतार ले भाई। हम लिया चला। एक काम करे, एक गनवा ना एक गाय दे, पागल हो जाइए हम। हम गनवा गाई। चल, चल, चल। गाय दी, थोड़ी चटा। चल, अब चली, चल, चल। ए समधी, जवन बात रहे। घरवा में घाटा त घाटा ना बा, देवरा ढूंढी चटना बा। नहीं, बुढ़वा ढूंढी चटना बा। बुढ़वा बेल चटना बा। ए, समधिन जवन होए फोने बतियाई लेब, चली जाने। हाँ, पसंद बा? हाँ, बतियाई फोनो पे। हाँ, जा। चला बा। ए, इनसे कुछ लई होई ले, नहीं तो माला नहीं तो ये चैन पे ही उतार लम चैन। अरे, ऊ 20 रुपया का। हाँ, हाँ, उतार। नहीं, नहीं। दे दे। अरे, चैन, चैन उतार। अरे, नहीं। पापा। अरे, भाग, अरे, भाग, सारे जीव छोड़ाओ रे। अरे, जा महतारी हाथ में कुछ नहीं आई। ना दुल्हा हाथे में, ना ससुर आए, हम का करी? तोका कहे रहे ना, देख, तोर पहली दाई देखुआरी रहा, त पायल लटकाई ले, दूसरी दाई देखुआरी में मंगलसूत्र लेके आई रहीन, तीसरी दाई में काने में के लिए आई रहीन, चौथी दाई में साड़ी, पांचवे दाई में सूट, छठवा त इहे रहा। ये तो कुछ नहीं देख गए। तोका कहे रहे चैनिये चांद लेकिन एक बात बताई मम्मी, तू हमरे जरिए ना केतना पैसा, केतना गहना, केतना साड़ी कमाई लेती आ, बिटिया कुंवारी बैठाए बाटू। जैसे होत ना कि बिटिया बैठाए रहा जवान और गहना होना सब लेत रहा, बिटिया रह जाई ही नैहरे में। तो का करे तू आग मुँह देत हू, देखो। आज त हम छोटका छोड़म, झोंटा उचार के मारब। ए रड़ऊ, जहाँ देखा भतार गड़ऊ ना, टप से पकड़ पकड़ आवत ही, टप से जहाँ देखा गिर जाई। त तोहे के कह रहा ई कुल पहिन के चली आवा? हम तो कहे आजकल के फैशन है, सबके अच्छा लागत है, उन्हों को अच्छा लागे। लागू वही नाचे, कहे रहे तोहे ओम भूर्भुवः स्वः ई कुल गावे बिद्या, त ई कुल का गावे लागे कुल भूत। तोहिन तो कहा जौन जौन बजवन बाजत रहा, बजवन त ये बाजत रहा, देवरा ढूंढी चटना बा। चटवा ले ढूंढी। हे भगवान, और कुछ बजवन नाई बाजत रहा। और दो चार 10 10 खोवार बोलाइला, ते खोवार बोलावा, और जना गहना गिट्टी। बैठ आई, बैठ। गए बोलो। करे अंजलिया, तोका कहे रहे ना बीच में जिन आए, त बीच में आए पूरा मामला खराब कर दे। तोर मोह ना अशुभ हवै, तोर मोह केहू देख लेत है ना, कुछ कमवै नाई होत। अशुभ नहीं, शुभ, शुभ। बस शुभ, गुइया, शुभ, शुभ। इतनी सुंदर है, ये तो जैसे खेबड़ी मती नहीं है, ये बताए रहे। तो सुंदर हौ, घरे में रही हो तू, आई गया है। एका कहे रहे सूट पहिनावे की का पहिनाए दे? लेकिन ना, हमके भी वो लड़कवा बहुत पसंद रहा। तोहे त हर लड़कवा ही पसंद रहा था। इतनी निखई नाई के रची भाव खाई, तोहे जे लाइन मारे वही से पटी जाबू तू। हाँ, ई तो सही कहू। सही कहू। चोंगा। तोहरे चलते ना हमार रिश्ता खराब हो गया, भतार गाड़ो। जब देखा तब तू आ जा तू, कभी नहीं आ जा तू, चुचुरी इस मुंह लइके देखावत बहुत सुंदर बाटी का। इतनी सुंदर है, अगर हाँ, जैसे कुकुरी पूंछ लेके से हर जगह लहरावत रहा तू। देखा, ऐसे कुकुरियन के पूंछ रहा तू, ऐसे ऐसे दम दम चुप रहो। भले का बियाह रहे, तू ऐसे कुंवारे रह जाबू। तभी हाँ, तू दिन दिन एका हर एक चीज संस्कारी बा। एक गाना गाओ तो अच्छा वाला। कौन गाना गाई? बढ़िया कोनो गाना गाओ। गाओ, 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 गाओ। देखा, एका कुल सिखा, वहाँ देखा कितना निक गाओ रे। छलकता हमर जवानी। नहीं। संस्कृतिया में? हाँ। गाओ। शर्म लागत है। जना ये तार भतार खड़ा शर्म लागत है। हाँ, तब तो आए रहन दुई भतार, तो ऐसे देखत रहो जैसे कहूँ देखे ना हो। ठीक, ठीक, ठीक। बहनी के रिश्ता खराब कर दे। प्रणयम शेषा देवम गौरी पुत्रम विनायकम भक्तवाशमश्मी। हाँ, बस कर, रट्टा मारे है जान। देखू, ई कुल सुनाबू सामने वाला, अब देखा प्रसन्न हो जाते हैं। हाँ, सही कहत या। हमसे दिन भर भैंस चरवावा, घास कटवावा, और जना गोरू बछरू करवाए के हमेशा शहर में पढ़ाई भी ना भेजे रहो। हम आऊ का तक वो भेजू शहर पढ़ाई। रहू तो और सहूर आवे चाहे। ताऊ सहूर आवे चाहे। हाँ, निमिया डरिया गाय दिए हो तू। झंड आऊ बतावे हम हुआ। कन्नी काऊ काऊ हमें सिखाए रहतीन। अब गोरू चरवा भेजी हम बतावत निमिया के डार मैया। नावे ली झलुआ हो कि झूली झूली ना। झूलत झूलत लग पियसिया हेरे लागिन ना माली फुलवरिया। ये कुल गाय दिया हो तो फिक्स हो गया हो। चला। का करता बे ना, चला। हाँ, हम लोग, अब दोबारा देखवारी होता जी ना। एक काम करता ही ना, यही पहले बियाह कर देता ही। अबकी बार इनका देखवारी है तो हम यहाँ तक कपड़ा हाँ, मुंशी एक नाती संग बियाह करवाई दा। अब ना एक काम करब, यही बियाह कराए दे भाई पहले। अब इनके नाते का हम और रणवा रही, मतलब हमें जे पसंद कर ले तो हमन मार का गलती बे, तो देखे लायक ना आई। हाँ। देखा कुकुरो भोंक देस तोरे बाते पे। चल अंदर चल, चल रे उठा मोबाइल। ये कुल गाना सीखे हैं, हाफ पैंट का। तोहे तो कहू गावे बिना, जोन काबू मत करबै। का कहे रहे उ गाय दे? चल हटा। ई ड्रेसो में काफी सुंदर लागत है। घंटा सुंदर लागत है। चला।